ई दुई दुई जनी आए बाटिउ चमेली जी। आज गजोधर पांड़े का तकदीर खुल गए। हुआ चाहे जौन, लेकिन बहुत नीक करसी हम टारे रहन पिछले जनम मा। जब से होशदार भयन है, तब से मौज काटित है सारे, कहिया कौनो गिनतिया नाई है। तब कहो चमेली जी, जैसे कुछ नाश्ता पानी जब कई के आए हुओ, तब तो भाई प्रोग्राम शुरू कीन जाए। और नाई खाली पेटे तो भजन नाई हुआ, प्रोग्राम कैसे हुई? तब वह हाल में पहले नाश्ता पानी के व्यवस्था करी जाए के। नहीं, नहीं, पांडे जी, नाश्ते वास्ते की कोई जरूरत नहीं है। नाश्ता हम लोग घर से ही करके चले हैं। बस आप ये बताइए कि जो प्लान के बारे में मैं डिस्कस कर रही थी फोन के ऊपर, वो पैसा वैसा का बंदोबस्त करके आए हैं कि नहीं आए हैं? ओ, गजोधर पांड़े से रुपया के बात कही? यार, तू बहुत छोट जीव के मनई बाटी, हमें लागत है। गजोधर पांड़े माने बहुत कुछ है, नौवे काफी बाय। तू खाली मुँह से बोल दियो कितनी रकम चाही, 5 मिनट के अंदर पेश कर दिया यहीं। हमको तो नहीं दिखाई दे रहा है कहीं पैसा वैसा। मने तोहार आँखी हुए कि बटन, हैं? कहाँ से बतुआत बाटी? तोहरे कम बिलगात है? रोलेक्स पहिरे हन, Rolex, 24 carat gold, pure gold. यक्कै घड़ियवा 24 लाख रुपया का है। तीन ठू हीरा के अंगूठी, 10 तोला का सीकड़, 5 लाख रुपया के बुलेट। मने हियाँ हन करोड़ों रुपया, हम जहाँ चलित है तहाँ करोड़ों का आभूषण पहिर के चलित है। तू मामूली मनई समझ लिया हमें? देखा ही है, कौनो कदरे नाई है। जमींदार हूँ, जमींदारे के फैमिली से हूँ, सैकड़न बीघा खेत जोते हूँ, कौनो ऐसा ऐरा गैरा आदमी समझ लिया है तुमने? रुपया के बात न कह देना, नहीं तो बहुत भारी बवाल हो जाएगा, फिर कोप आ जाएगा गजोधर पांड़े को। नहीं, नहीं, इसको अभी समझ नहीं है चीजों की। घड़ियवा हमको भी दिखा दीजिए पांडे जी, जो पहिर के आए हैं। मने भूखे भजन होत है, कौनी मेर बात बतुआत बाटिउ तू? हम जवन देखे आए बाटेन, जब तक ओकर दर्शन नाई होइ जाई, तिरिन नाई देखाई तुहैं। एक दाईं आत्मा तृप्त होइ गई जो गजोधर पांड़े का, तो कहबो तो यहीं बैठन बैठे ताजमहल लाल किला देखाई देब। घड़ी घोड़ा तो बहुत छोट चीज कह दियो तू। ठीक है पांडे जी, जब आप मन बना चुके हैं तो पहले आप ही का काम कर देते हैं, उसके बाद आप हमारा काम कीजिएगा। चलिए, चलिए यहाँ से। हाँ, तो मने ओमहन कौनो शंका थोड़ा है, गजोधर पांड़े बहुत ऊंची चीज है, उन्हें गच्चा दे लिया, छोटी मोटी बात कही नाई हुए। चलो, चलो, चलो। दीदी, चेन, अंगूठी, मोबाइल और जितना कुछ इसने रखा था जेब में, वो सब ले लिया है। अब इसका क्या करना है, ये बताइए। जो कुछ करना हो जल्दी करिए, नहीं तो होश में आ जाएगा तो चिल्लाना शुरू कर देगा नालायक ये। ऐसा कैसे होश में आ जाएगा? खोपड़ी जौन अद्धा पटके 4-6 घंटे इनको होश नहीं रहेगा। रुको थोड़ी देर, डॉक्टर घुंघरू को बुलाए हैं, इनकी किडनी भी निकलवा लेते हैं ना। इनके शरीर में जो जो चीज ऐसी है कि निकालने के बाद भी ये जिंदा रहेगा, वो सारा निकलवाए लो। फिर दोबारा थोड़ी मौका मिलेगा, दोबारा कभी ये फंदे में नहीं आएगा। अभी जो कुछ करना है यही कर डालते हैं। डॉक्टर घुंघरू हाजिर है मैडम, बताइए क्या करना है इसके साथ में? तुमको नहीं पता है क्या करना है? बार बार एक ही चीज बतानी पड़ेगी। इसके शरीर में जो कुछ भी जरूरी चीज है जो बिक जाती है, सारा निकाल लो। बस कोशिश करना कि मरे ना, ऐसी कोई चीज ना निकालना कि मर जाए ये। जिंदा छोड़ देना, इंजेक्शन इंजेक्शन लगा देना, जिससे जब ये होश आए तो अपने घर चला जाए। बस मैडम, असल में क्या है, इजाजत लेना जरूरी है ना। अभी लो, 10 मिनट के अंदर इनको खलिया के अलगे कर देते हैं हम। चलिए, भगवान का शुक्र है कि आपको होश आ गया। तो अब ये बताइए कि आप उस सुनसान जंगल के अंदर कर क्या रहे थे भाई? हैं? आपको बांधा किसने? बोलिए, बिना बोले हम कोई एक्शन नहीं ले पाएंगे। आपको कुछ ना कुछ बताना पड़ेगा कि आपको कौन पकड़ के ले गया, कैसे आप वहाँ पहुँचे और आपकी इतनी दुर्गति किसने की? हमरे कुछ याद नाई है साहब, कुछ ना, तिरनिया नाई याद है। खाली यतना सुध बाय कि हम बुलेट लइके घर से डंडियानन है, वो कौनो अद्धा हमरे खोपड़ाई में आके लाग है, बस एकरे अलावा कुछ नाई याद है हमरे। साहब, बोले नाई पाइत है हम। देहिया में जाए जगह है कुल बहुत पिरात है, बेतहाशा दर्द है साहब, बलकारो न नाई, परान निकल जाई हमार। बाय पांड़े, अगर मनफैला का तू डेरात हुआ, वसे न बोल पावत हो, तो निश्चिंत होइ जाओ। काहे से कि मनफैला बेचारो तुहैं खरती बहुत परेशान बाटी, बहुत ज्यादा। आज 5 रोज होइ गए तुहैं बेहोश भए। यह बेचारा यहीं बैठी बाटी, न खाए हैं न पिए हैं। हम तो मतलब यह मेर कहूँ देखबे न किहन कौनो मेहरारू। तुहैं खरती मने रोवत रोवत इनके बेचारों के आँख ही कटि गए है। तब यन्हैं न डेराव, तू बताए जो नहीं जौन तोहरे साथे भय बाय, इहौ केहू और के साथे हो सकत है भैया। तोहैं आपन न चिंता है, कौनो बात नहीं, बाकी जनता जनार्दन के सुरक्षा भी जरूरी है। यही से का साहेब के सामाने कबूल जो भैया। सही कहा था चिरौंजी काका, मनफैला, तू 5 रोज से यहीं बैठी बाटी। बताओ यार, हम यही लायक मनई हइया हन, हमें यही मेर मिले के रहा। मार तो डरबे नहीं केन कुल मिली है, मार डारे होती यही लगा रे, हमहू के मुक्ति मिल जात है दुनिया से। ना, बिल्कुल सही बात है, हमहू दुउ जने यहीं रहन। पिछला 4-5 रोज होइ गई है, आँखी पे आँख नाई धरिन हमन फैला। अब या साहब, ई कुल कहानी किहो बाद में तू पाड़े। साहेब सुबह ठाढ़ बाटे, यन्है सारी डिटेल लिखवाए पढ़वाए दियो, जौने ये जाए ओकर जांच पड़ताल करें। भाई, और केहू साथे ना घटाई घटना ना, पांड़े जी, नोट करा। मनफैला तुहैं कुछ नाई कहिहैं, कहा हम कसम खाइ ले, नाई कहिहैं कुछ। अब साहेब, बहुत ढेर तो हम नाई जानित है, लेकिन हमरे लगे फोन आए रहा 7-8 रोज पहले, एक ठो लड़किनी का, उ कुछ इंश्योरेंस फिंश्योरेंस बेचे कहत रही। तो भाई, अब जैसे लड़किनी के मामले में हमार थोड़ा मना बदल जात है, वही हिसाब से हम मने बातचीत किहन ना, तो ओकरे अगले रोजिया उ मिले के बुलाए रही साहेब। चला गयन हम। अब जैसे लड़किनी वाला मामला रहा तो अकेले चला गयन। अब वह दुई मिली आए रही साहेब, वही मा से एक ठो गरार रही, वह अद्धा मार दिस रहा हमरे खोपड़ाई पर। ओकरे बाद वे कुल हमें साथे काव काव किहिन, हमें कुछ नहीं पता है, लेकिन ना तो हमें लगे मोबाइल है, ना कौनो साथ सामान है, कुलिन चला गए साहेब। काव कह दे तुमसे, हम लुट गयन, बर्बाद होइ गयन। अरे तुहैं खातिर हमरे दुनों लड़के हम मने रोत रोत परेशान होइ गयन। तू चाहत का हो आखिर? 50 के अवस्था पहुँच गए, अब तो हथिल होइ जाओ कि एकदम खत्म कइ देबो सबका। हाँ? जवन गए ओकर चिंता छोड़ो, जवन है वका देखो पांड़े। वो तो कुल ठीक है, लेकिन तोहार पेटवा वेटवा के फाड़ डारे रहा पांड़े जी? तोहरे पूरे देहिया में कई जगह चीरा फारा रहा, तमाम टाँका टूकी लाग रहा। ई कुल आखिर तोहरे सथवा का किहिन, समझ में नाई आए हमरे। के जाने काका काव किहिन, मुड़वा पर धवा पटके के बाद हमरे कुछ नाई याद है काका, काव बताई जाई। पांड़े जी, तुम भी कम कलाकार नहीं हो, हमको लग रहा है सारा खेल तुम्हारा ही रचा हुआ है। ये दुनिया बहुत आगे चली गई है भैया, अब अगर जरा सा चूके तो मतलब जिंदगी से हाथ धोए लोगे। हमको लग रहा है कौनो अंग तस्कर वाले ग्रुप से तुम्हारा टकराव हो गया था, उसने तुम्हारे शरीर के जो भी जरूरी अंग थे निकाल पकाल लिए हैं। केवल वही काम चलाऊं अंग तुम्हारे अंदर बचे हुए हैं। ठीक है, फिलहाल हम ले चलते हैं तुमको, उनका हुलिया कुछ बनवाते हैं, पहचान करिए आप, उसके बाद कार्रवाई करते हैं। लेकिन तो यार कम से कम कुछ तो बुद्धि विवेक का यूज करो, हाँ? तुहूँ गजबै बात बतुआत हो साहेब। पांड़े जी का दिली ख्वाहिश पूर करे खातिर ये पता नाई का कर डारे। 50 के अवस्था पहुँचत बाटे, लेकिन अबहीं जो जरूरत पड़ जाए तो हाथी पे सीढ़ी लगाए दिए। बहुत बड़े खिलाड़ी आदमी हैं ये। चौहद्दी में 10-5 किलोमीटर चारों लंग कौनो यस काम नाई बचा है जौन ये कै न डारिन हुआ है। अरे अब रहा दियो चिरौंजी काका, जवन किहिन तवन कइन डारे बाटे, कौनो मेरन के जियरा बच जाई है, बहुत बड़ी उपलब्धि है आज के डेट में। मनफैला, तू हमें इतना मोहात हो, हम जानी न पाएन आज तक कि तू हमें इतना मोहात बाटियो। बहुत बड़ा मिस्टेक होइ गए हमसे, अब का करी, हमरे तो कुछ समझ नहीं आवत बा। हे राम। जब आज तक कबो तू घर के लंग देखबे न किहो पांड़े जी, अपने मेहरारू लड़कियन के फुटही निगाह नाई देखो, त तू का जान पाओ कि के केतना मोहात है। मैं घर में इतना बढ़िया तोहरे सब कुछ बा, ओकरे बादो तू बहिरे कटिकहा कुकुरे छुछुआते रहत हो हरदम। अब तैका ठंड धइ लियो पांड़े जी, नाई एक्कौ झटका तोहरे अब लाग गए, तब सीधे अयोध्या घाटे पे जाबो, एका हमार कहा तू लिख के धइ लियो कहूँ। अपने यहू हाल पर अबहू काका, अब नाई, मर जइहौं, भजइहौं ना। मेहरारू जात पर हमें पहिले भरोसा नाई रहा, अब एकदम से उठ गए। अब खाली अपने एक मेहरारू पर भरोसा रही, बाकी केहू लंग घूम के ताकब नाई, चाहे ससुरे के जन्नत से उतरा होए केहू। बस आजै आखिरी रहा काका। चलो, कम से कम एतना धन, एतना कुल नुकसान के बाद तोहरे एतना समझ तो आइ गए। ठीक है भाई पांड़े जी, जवन कहत हो, जो अपहर चल ले गयो, तो वहू बहुत जिंदगी बची बाय। ठीक है, तो मैडम, हम चल रहे हैं अब। अगर इनको कुछ याद आ जाए, आगे कुछ पहचान वहचान बता पाएँ, तो हमको फ़ोन करिएगा, हम आगे की पड़ताल जारी रखेंगे।